कैसे हमरे बाबू भैया बहनी हो रे, देखा हमरे झिनकुआ का आज तिलक है, तिलक। आ खूब भाई भरी भरी के गिफ्ट, पैसा रुपया सोना लाए, अब तो हमार घर बन जाए, मजा आ जाए, मजा। जौन झिनकुआ का बाप कंजूसी करत रहा, अब तो हम बढ़िया खूब पहिनबे सोना रुपया पैसा, खूब खाबे गोलगपिया। मजा आ जाए, मजा। का करी भैया, औरे तैयार हुए के मौका ही नहीं मिला। जल्दी जल्दी में तुरता भुरत सब चीज फीका सब हवा। कहिन की तिलक हुए आज धर लियो, फिर बियाह है, फिर चाकी काड़ी मेन त्याल। आपो सब लोग इनविटेशन भेजोबे सबका, सब लोग आवत जायो हमरे झिनकुआ के शादी में। हाँ भैया बहनी औरे शुरू कर दीना, अपने झिनकुआ के शादी तय कर दीना। तुरता भुरत हम कहन कर लेई, नहीं रिश्ता हाथ से निकल जाई। आओ हमार समधिन बढ़िया जवान जवानी, थोड़ा हम कहन हमहू टाका भिड़ा लेई भैया बाबू बहनी औरे। अब मोटकनी का तो कुछ पता ही नहीं। अब मोटकनी जनते भैया औरे इतनी गुस्से वाली है, हमार कहाँ कदर करत है, आप लोग तो सब जनते हो। अब भैया बाबू बहनी औरे आप लोग का निमंत्रण भेजोबे, हमरे झिनकुआ के शादी में आवत जाए सब जने। चलो जिज्जी, तिलक विलक गा दियो कि ऐसन सूखा सूखा कर लिया हो। आया जीएसटी जमाना, समझो समधी क्या बताना। आया जीएसटी जमाना, समझो समधी क्या बताना। अरे पहले तो पीतल का थाल चलता था, पहले तो पीतल का थाल चलता था, चांदी का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। चांदी का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। चांदी का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। आया जीएसटी जमाना, समझो समधी क्या बताना। अरे पहले तो कपड़े में थान चलता था, पहले तो कपड़े में थान चलता था, साड़ी का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। साड़ी का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। आया जीएसटी जमाना, समझो समधी क्या बताना। अरे पहले तो मीठे में लड्डू चलता था, पहले तो मीठे में लड्डू चलता था, बर्फी का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। बर्फी का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। आया जीएसटी जमाना, समझो समधी क्या बताना। अरे पहले तो फल में आम चलता था, पहले तो फल में आम चलता था, केले का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। केले का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। केले का फैशन पुराना, समझो समधी क्या बताना। आया जीएसटी जमाना, समझो समधी क्या बताना। यार, आप लोग गाना गा रही हैं, आखिर कहना क्या चाहती हैं? हैं? सब कुछ तो दे रहे हैं हमारे पापा, सोना चांदी रुपया पैसा हर चीज, इतने सारे गिफ्ट, इतने सारे सब सामाने, कहना क्या चाहते हैं आप लोग? अरे भैया, मने बताओ, आप तो बुरा मानि गए भैया, दुलहिन के भैया हो। अरे हम पंचे तो गवनई आ गए थे भैया, यह तो एक रस्म रिवाज है गावे के, ऐसा कुछ नहीं भैया, जौन लाए सब भले है। हाँ भैया, जौन लायो सब बहुत नीक नीक लायो, इतने सारे गिफ्ट लायो, सब सोना चांदी रुपया पैसा, और 1 लाख का तो तिलक चढ़ायो। यह का कमाए भैया हमारी खातिन, गरीब मनई हम, लेकिन वो तो बस ऐसा नहीं, गाना है, रस्म रिवाज है, जौन गावा जा रहा। और झिनकुआ के अम्मा, अब तो बढ़िया खुश है ना? देख बढ़िया सोना रुपया पैसा हमरे झिनकुआ के भरी भरी आवा, हमार घर भर जाए घर। अरे हाँ झिनकुआ के बप्पा, अब तो हम खूब गोलगपिया खाबे बढ़िया, सोना का हार पहिनबे बढ़िया, तू तो ल्यात नहीं रहे, बाइक से चलबे बढ़िया, मजा आ जाए, रिश्तेदारी में यहाँ घूमबे बढ़िया, नेवता खाए जाबे बढ़िया, फैशन झाड़ के। तुम तो वही टूटा ही साइकिल में घुमावत रहे खाली। अरे यार, बाइक मिली दुलहिनिया खातिन, झिनकुआ खातिन कि हुआँ तुमका खातिन मिली? तुमका तो हम यार, साइकिल हमार जिंदाबाद, साइकिल से घुमौबे ना तुमका, टेंशन काहे ले तू? अब झिनकू के बप्पा, हमरी शरीरिया में आगी न लगाओ, आगी। अतना रुपया पैसा कुल गाड़ी घोड़ा मिले के बावजूद भी हम साइकिल से घुमबे? हमका फिर भी तुम साइकिल से घुमइहो, शरम तो ना आवत है तुमका कहे मइहाँ? अरे यार, ये में कौन शरम आवे के बात है? अरे यार, बाइक वाइक से झिनकुआ वही के दुलहिन डॉली हमार बहुरिया घूमे कि हुआँ तुम्हारी मोटी मोटी शरीर खातिन कहूँ बाइक दीना, लइया खस बुआरा बैठावे खातिन, कहूँ बाइक वाइक टूटी जाए तो? भैया बाबू, अरे मटकनी से थोड़ा मौज ले ले, परेशान करे, मजा आ जात, मजा। अब तिलक होई जाए दियो, तिलक चढ़ी जाए दियो, त तुमका हम बताई फिर। अरे यार, मजा लिए मइहाँ जानो भारी परिगा। अब ज्यादा मजा न ले, नहीं हमें समधी के सामने हमार बेइज्जती न करा दिए। अरे यार, हमार मटकनी बढ़िया, हमार मटकनिया मैडम, अरे मजाक करित रहन यार। अब गाड़ी मिली तो यार घर भरेन खातिर मिली है का वहाँ? देखा तुमका गाड़ी पे यहाँ बाइक पर घुमौबे बढ़िया, मजा आ जाई, मजा। अरे गुस्सा ना हुआ यार। Thank you, thank you. और मटकनी हमार ये तो किस्सी दे दी सी, किस्सी। मजा आ गया। Thank you, thank you. Romance सूझ रहा हमारे मटकनी के। अच्छा चल वैसी देख, नहीं तो केहू देख ले तो कही देखो पीछे रोमांस सूझ रहा समधी समधिन के। अब भौजी, अब बुढ़ीवा कहाँ? बुढ़ीवा काकी तो देखाबे नहीं भे तनी देर से, तिलक चढ़ी गा। अरे बाप रे, बुढ़ीवा तो कहू बतौबे नहीं भवा कि तिलकिया आ गए, चलो। वो पौड़ी रही, के थोड़ा तबीयत डाउन रही। अरे बाप रे, का कही, अब तो भड़फोर मचाई घर मा, कही कि हमका बतौबो नहीं भयो। चला रहे दी, अब तो तिलक चढ़िन गवा, बाद में यहाँ बतला ले आवे। कह द्यावे कि अरे थोड़ा जल्दी रही तो अपन चढ़ा चढ़ी चले गए हैं। बच्ची बहुत रुपया पैसा सोना चढ़ाइन बच्ची। अब बताओ जिज्जी और मान की न रही हैं। हाँ सही बात है छोटका, कौनो बात नहीं, हमारो पंचन के दिन आई है, हमारो पंचन के लड़िकन बच्चन के दिन आई है, यही तना चढ़ी बच्ची। ना कहा कुछ, पीछे से सुनती हुई है, नहीं तो बहिन बरबरई है, उनका पारा हाई हुए में टाइम नहीं लागत।